जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमारे जौन दर्शक हैं देवी देवता के तुल्य मा, जल्दी जल्दी कमेंट बॉक्स में आ जाए। बहुत बेहतरीन शुरुआत होइ गया है। अवधी समाचार, आपका सबसे चहेता अवधी समाचार शुरुआत है। हमारे जौन दर्शक हैं देवी देवता तुल्य मा, ज्यादा से ज्यादा शेयर, लाइक, कमेंट शुरुआत कर दें। सुल्तानपुर जनपद से खबर शुरुआत होए, अयोध्या के पूरा मंडल के पूरी खबर बताउब, देश के खबर बताउब, लखनऊ के टॉप खबर बताउब। तो पहले शुरुआत करते हैं सुल्तानपुर से बड़ी खबर से कि अगस्त क्रांति दिवस पे कांग्रेस का कार्यक्रम सुल्तानपुर में कांग्रेसी मनाए हैं अगस्त क्रांति दिवस। महात्मा गांधी, भगत सिंह, राजगुरु, सुखदेव, चंद्रशेखर आजाद और नेताजी सुभाष चंद्र बोस के प्रतिमा पर माल्यार्पण किहे हैं। संगोष्ठी में स्वतंत्रता सेनानी के संघर्ष और लोकतांत्रिक मूल्य पर चर्चा भय। दूसरी खबर जौन सुल्तानपुर जनपद से है, बंधुआ कला में बस पर पथराव से हड़कंप मचिया है। तो बंधुआ कला थाना क्षेत्र में बस और बाइक सवार युवक के बीच में साइड लिए हारन बजावे के चक्कर में विवाद होइ गया है। आरोप है चार पांच अज्ञात युवक जौन है बस पर पथराव, गाली गलौज कइ रहे हैं। पुलिस मौके पहुंच के स्थिति संभालिस, आरोपियन के हिरासत में लेके पूछताछ जारी है। महिला से अभद्रता और मारपीट के बात पर पुलिस जौन बताए उद्या, उ कहत बा नहीं, असत्य है, महिला से अभद्रता और मारपीट नाहीं भय बा। तीसरी जौन खबर यह है, बंधुआ कला के बस विवाद वाला है, ओका हम बताए दे ही। एकरी बाद चौथी खबर जौन बनी है, वो है महाराज दक्ष प्रजापति जयंती समारोह मनावा गा। आज पंडित राम नरेश त्रिपाठी सभागार में महाराज दक्ष प्रजापति जयंती समारोह रहा। डॉक्टर रत्नप्पा बरमप्पा कुंभार वरिष्ठ सम्मान समारोह में विभिन्न क्षेत्र के विभूति सम्मानित भय। राज्य मंत्री धर्मवीर प्रजापति मुख्य अतिथि रहे और विधायक विनोद सिंह समेत कई जनप्रतिनिधि मौके पर मौजूद रहे हैं। एकरी बाद पांचवी खबर है खेत में करंट मौत का कारण बना। तो भैया, एक चीज थोड़ा सा हम बतावे चाहते हैं अपने दर्शकन का, अपने हम फेसबुक पेज के जौन फॉलोअर हैं सबका, ई झटका वाली मशीन जौन चलती बा भैया, थोड़ा ओसे बड़ा दिक्कत खड़ी किहे बा। तो एह पे सब पे बहुत जरूरी है, जौन किसान लगावत हैं उन्हों ध्यान करें, लड़िके, छोटवा लड़िके जाके फंस जात हैं और दर्दनाक हादसा होइ जात बा। केहू घर के लड़िके होए, स्थिति बड़ी खराब होइ जात बा। तो एक एक कारण निकाले का है कि कैसे काम होए कि जौन झटका मशीन लागे तो किसानन के सब कुछ, सब सुरक्षा होए खेती किसानी के। लेकिन जौन तरीका ई होत बाटे, ऐसे गड़बड़ाई जात हैं, तो लड़िके किशोर रोज लगातार कुछ कतो न कतो हादसा आवत बाटे। ए पे भैया विशेष तौर पर ध्यान रखें। हम पहले खबर पर चलते ही, हलियापुर क्षेत्र के पूरे नोखे मजरे मेघमऊ गांव में दर्दनाक हादसा भा है। खेत में लगा झटका मशीन से करंट के चपेट में आवे 16 वर्षीय आर्यन तिवारी झटका में आई गए है और कल परसों में एक 4-5 साल का लड़का आई रहा है। तो पुलिस आगे के कहे बा, किसान के खेत में लगी झटका मशीन तत्काल हटावे के निर्देश जारी भवा। एकरी बाद भैया, नवीन परती क जमीन पर निर्माण कार्य का आरोप लगा है। दो ठी तीन ठी मैसेज आई गया है, यह मैसेज का हम भाई पढ़ दी। एक मैसेज आ है पांडे स्टूडियो कई के हैं, तो कहत हैं भैया बहुत अच्छा समाचार है। तो भैया आप सबके सहयोग से ही समाचार चलत बाटे और आप सब ज्यादा से ज्यादा शेयर करिए, लाइक करिए, कमेंट करिए, तबे दूर दराज तक पहुंचे। छठवीं खबर, नवीन परती क निर्माण पर निर्माण वाला जौन आरोप लगा है, तो बल्दीराय के जरई कला गांव में गाटा संख्या 2321 के लेके विवाद भा, जौन सूचना है बा, हम कोनो क्लियर ना है ना, ई गाटा उटा संख्या बताए थे। ग्रामीण का आरोप है नवीन परती क जमीन के निर्माण कार्य रहा है, शिकायत आए बा, ई सूचना आए बा कि शिकायत के बावजूद निर्माण जारी है। राजस्व विभाग कार्य प्रणाली पे सवाल खड़ा भा है, उनके जौन काम धाम करता है पे प्रश्न चिन्ह। लेखपाल के भूमिका हर जगह संदिग्ध बनी रहा था भैया, हर आदमी परेशान लेखपाल से। लेखपाल चाहे तो मामला ठीक कर दे, लेखपाल चाहे तो मामला घुमाए दे, रच के इधर उधर की झंझट खड़ी रहे। एफसीआई में नौकरी के नाम पर लाखों की ठगी का आरोप लगा है। धनपतगंज में एफसीआई में नौकरी दिलावे के नाम पर युवाओं से लाखन रुपया का मामला भा है। फर्जी मेडिकल इंटरव्यू, ज्वाइनिंग लेटर, ये सब मामला होइ गया। प्रति अभ्यर्थी 3 लाख रुपया का मामला आवत बा, मुकदमा दर्ज भा है, विवेचना शुरुआत है, विवेचना गोंडा ट्रांसफर भय बा। आठवीं खबर आई जाए, भड़काऊ पोस्ट के आरोप में सपा नगर अध्यक्ष पे एफआईआर होइ गया है। सोशल मीडिया पर कथित भ्रामक और भड़काऊ पोस्ट प्रसारित करे से जौन आरोप लगा है, सपा नगर अध्यक्ष धर्मेंद्र चौधरी उर्फ राजू के खिलाफ मुकदमा दर्ज भा है। भाजपा युवा मोर्चा नगर उपाध्यक्ष के तहरीर पर नगर कोतवाली में एफआईआर दर्ज भा है। गोमती मित्र मंडल के 744वां स्वच्छता अभियान श्री सीताकुंड धाम पर गोमती मित्र मंडल के 744वां साप्ताहिक श्रमदान कीन गया। सुबह 6 से 9 बजे तक करत हैं, लगातार होत बा भैया। एके प्रदेश अध्यक्ष मदन सिंह हैं, कहें कि गोमती मित्र मंडल स्वतः समर्पित स्वच्छता प्रहरी, जान ल्या चौकीदार बना है, समूह चौकीदार के है, वो पूरी तरीके से सब चीज, जितनी सामग्री नदी में देखात ही, उनका सबका सब साफ सफाई कइके बाहर कर जात हैं। तो जौन आज के खबर रही सुल्तानपुर से, हम आपका अब अयोध्या लइ चलत ही। अयोध्या के टॉप खबर, तो टॉप खबर के शुरुआत करते ही अयोध्या जनपद से। तो जौन अयोध्या जनपद के पहली खबर आया हुआ है, सुजागंज में मुख्यमंत्री आरोग्य मेला का आयोजन भा है। अयोध्या के प्राथमिक स्वास्थ्य केंद्र सुजागंज में रविवार का मुख्यमंत्री आरोग्य मेला का आयोजन भा है, 22 मरीज की जांच भय। दूसरी है रुदौली में सड़क बदहाली पर सवाल। रुदौली नवीन मंडी समिति के गुलचप्पा होते हुए रुदौली नगर जाए वाली सड़क, नगर जौन बा, नगर की तरफ सड़क 4 साल से जर्जर बा और सड़क की स्थिति के लेके स्थानीय स्तर पे सवाल खड़ा भा है। तीसरी खबर अयोध्या से जुड़ी है, धार्मिक पर्यटन के लेके सीतामढ़ी के पुनौरा धाम जनकपुर में और अयोध्या के सीता कॉरिडोर के जरिए जोड़े के योजना के चर्चा चलत बा। इसे रामायण सर्किट और धार्मिक पर्यटन जोड़ के देखा जात बा। एकरी बाद सुजागंज में मुख्यमंत्री आरोग्य मेला, प्राथमिक स्वास्थ्य केंद्र में रविवार का स्वास्थ्य मेला भा है। एक बार रुदौली की सड़क के जौन बदहाली रही, एका हम आपको बताए है। सुल्तानपुर अयोध्या ग्रीन फील्ड कॉरिडोर के लिए बीकापुर के 29 गांव और सोहावल का आठ और सदर का पांच गांव परियोजना से जुड़े। सोहावल के ग्रामीण इलाका में एक्सप्रेसवे परियोजना चर्चा में है। मधुपुर, कल्याण, भदरसा और रैथुआ, धर्मदासपुर, पिरकौली समेत कई गांव परियोजना क्षेत्र में शामिल हुई हैं। बीकापुर के गांव में भूमि संबंधी गतिविधियां महत्वपूर्ण है। एक्सप्रेसवे परियोजना कारण क्षेत्र में कई गांव के जमीन से जुड़ा स्थानीय लोगन के ताई अहम बना है। एकरी बाद भैया तारुन ब्लॉक, हम अयोध्या जनपद के छोट छोट खबर बतावत है। तारुन ब्लॉक क्षेत्र में ग्रामीण प्रशासनिक कवरेज में अयोध्या जिला के बीकापुर तहसील ग्रामीण क्षेत्र तारुन ब्लॉक शामिल है। तो एक एक जौन खबर है, राज्य कर विभाग क्षेत्रीय पुनर्गठन दस्तावेज में रुदौली तहसील के पूरा जौन स्थिति बाटे, एक हम खबर के माध्यम से आप सबके बीच में लेके आवत ही। और अयोध्या से जौन जुड़ा कॉरिडोर चर्चा है, पुनौरा धाम चर्चा में है, जनकपुर और अयोध्या के जोड़े वाली योजना धार्मिक पर्यटन स्थल महत्वपूर्ण बतावा जात बा। ये लगातार चलत बा ई। एकरी बाद हम आपको सबका अयोध्या से अब अम्बेडकर नगर ले चलते हैं। अम्बेडकर नगर जौन टॉप खबर है, ओका बताई दी कि नंबर 1, पिंडोरिया गांव में करंट से युवक के साथे हादसा होई बा। अम्बेडकर नगर के पिंडोरिया गांव में मोटर का तार जोड़त समय 25 वर्षीय अमित पांडे के करंट लाग है। एक बाद दूसरी खबर है, भियौरा गांव में छप्पर में आग लाग गए। अम्बेडकर गांव में पंचायत भियौरा में देर रात छप्पर में आग लगी, तो आग के चपेट में आवे से भैंस दुई पड़िया जौन बाटे झुलसी है, गृहस्थी के सामान जल के राख भा है। तीसरी यह है, भरथीपुर में प्रभारी मंत्री के चौपाल भा है। मानिकपुर पंचायत के भरथीपुर गांव में, अम्बेडकर नगर खबर आटे ही, प्रभारी मंत्री ओम प्रकाश राजभर चौपाल लगा ग्रामीण के समस्या सुने हैं, ग्रामीण विकास और मूलभूत सुविधा से जुड़ी समस्या रखे हैं। चौथा, पूरनपुर में बालिका शिक्षक कार्यक्रम भा। चितबहाल आदर्श बालिका इंटर कॉलेज पूरनपुर में कार्यक्रम आयोजित भा है। ओम प्रकाश राजभर बेटियन के शिक्षा, उनके बेहतर भविष्य और उड़ान के देखत उनके शिक्षा के बेहतर पे बल देहे कि ज्यादा से ज्यादा बेहतर उनका शिक्षा मिले। पांचवीं, टांडा विधानसभा पहुंची वंदन कलश यात्रा। समरसता संकल्प अभियान के तहत 4 माह तक चले वाली वंदन कलश यात्रा टांडा विधानसभा क्षेत्र में पहुंची। कार्यक्रम में संत रविदास के जीवन और उनके विचार पर चर्चा कीन गई। छठवीं यह है, बड़ेपुर में खराब सरकारी नलकूप से किसान परेशान है। जलालपुर क्षेत्र में बड़ेपुर गांव में 71 एजी सरकारी नलकूप करीब 1 साल से खराब है। किसान के अनुसार बतावा जात बा, जौन सिंचाई प्रभावित है, धान सब्जी के फसल सब असर पड़त बा। ग्रामीण नलकूप के जल्द मरम्मत करे के मांग किहे हैं, शिकायत कीन गई बा, लेकिन सुनवाई ना बा। सतवीं खबर है, गांव में पंचायत पुरस्कार के ताईं आवेदन का मौका बा। मुख्यमंत्री पंचायत पुरस्कार योजना 2026 में अम्बेडकर नगर ग्राम पंचायत के आवेदन के प्रक्रिया जारी है। आवेदन के अंतिम तारीख 10 अगस्त बताई गई बा। आठवीं खबर है, भीटी क्षेत्र में अवैध गांजा के खिलाफ कार्रवाई भय बा। भीटी थाना पुलिस लगभग मान चला कि 1.5 किलो से कम अवैध गांजा के साथ दुई महिला गिरफ्तार किहे हैं। ई जानकारी आवत बा। 7 अगस्त को बताई गई बा ई जानकारी। और हलिया अब टांडा के एक और है, इनामी गैंगस्टर गिरफ्तार भा है। इब्राहिमपुर पुलिस 20,000 रुपया के इनामी गैंगस्टर का वाराणसी से गिरफ्तार किहे हैं। इनके खिलाफ 38 मुकदमा दर्ज है। कई जिला में पुलिस इनका तलाश करत रही है। 10वीं खबर है, भिथौरा म चकबंदी विवाद पर निपटारा भा है। अकबरपुर तहसील के भियौरा गांव में करीब 3 साल से चला चकबंदी विवाद के मतदान के जरिए निपटारा किए। तो ई भैया जौन खबर रही है, एकरी बाद अब आप आइ जाएं, सब हम लइके चलत ही जौनपुर के। जौनपुर की जौन टॉप खबर है, ओका बतावत ही। जौनपुर में अशोक हत्याकांड का खुलासा भा है। पारिवारिक कलह से अशोक का मामला भा रहा है। पुलिस चार अभियुक्त गिरफ्तार किहे बा। मामला मछली शहर कोतवाली क्षेत्र के थलोई हरनहिया गांव का मामला आटे। नंबर दूसरी है, मनबढ़ की पिटाई से घायल युवक के मौत होइ गई बा। सिकराहा क्षेत्र में 3 दिन पहले लाठी डंडा से जौन पिटाई भय रही है घायल युवक के, तो हादसा होइ गया। पुलिस का आरोपी के खिलाफ मुकदमा दर्ज कर ले बा। तीसरी खबर है, पूर्वांचल विश्वविद्यालय में प्रवेश के लइके अपडेट बा। वीर बहादुर सिंह पूर्वांचल विश्वविद्यालय में बी फार्मा के 60 और बीटेक के 500 सीट का काउंसलिंग के जरिए भरा जाए, जानकारी सामने आवत बा। चौथी खबर जौनपुर से है, कजरी महोत्सव के लइके। तो जौनपुर में कजरी महोत्सव और स्नेह मिलन समारोह का आयोजन हुए। कार्यक्रम में कजरी का पूर्वांचल के समृद्धि, लोक संस्कृति के पहचान बतावा जात बा। एकरी बाद फिर थोड़ा सा ग्रामीण क्षेत्रों के आई जाए। खुटहन में 27,000 तिरंगा के तैयारी है। विकासखंड खुटहन के तीन स्वयं सहायता समूह ग्रामीण महिलाएं स्वतंत्रता दिवस के लिए 27,000 तिरंगा तैयार करी हैं। एकरी बाद छठवीं खबर है, बरसठी गरोपुर में दुई बच्चन के साथे हादसा होइ गए डूबे से। और पूर्व मंत्री जगदीश सोनकर पीड़ित परिवार से मुलाकात करके संवेदना जताई हैं। सतवीं खबर है, मछली शहर में बीआरसी में एफएलएस प्रशिक्षण का निरीक्षण किहे हैं। शिक्षक का भाषा और गणित में बच्चन का दक्षता बढ़ावे ताईं जरूरी बिंदु पर जानकारी देहे हैं। एकरी बाद आठवीं जौन खबर है, महाराजगंज के 79 ग्राम पंचायत में विकास कार्य प्रभावित भा है। नौवीं खबर, नहर के बांध टूटे से धान का फसल जलमग्न है। जौनपुर के ग्रामीण क्षेत्र में नहर के बांध टूट से कम से कम 50 बीघा के धान फसल डूबे के खबर सामने आए बा। 10वीं खबर, बदलापुर में तीन ट्रांसफार्मर की क्षमता बढ़े। बदलापुर क्षेत्र में बिजली आपूर्ति सुधारे के तहत तीन ट्रांसफार्मर की क्षमता बढ़ावे की तैयारी चलत बा। ग्रामीण उपभोक्ता के राहत मिले के उम्मीद है। एकरी बाद मसनपुर लेंदुआ नौपड़वा सड़क के चौड़ीकरण के मंजूरी मिली है। ई मसनपुर लेंदुआ और नौपड़वा मार्ग चौड़ीकरण परियोजना का मंजूरी मिले के खबर मिली है, जिससे क्षेत्र के आवागमन बेहतर होए। एकरी बाद अब आई जाए, आप सबका लेके चलत ही प्रतापगढ़ खबर। प्रतापगढ़ में जौन जर्जर भवन वाला टॉप पर खबर चल रही, वो सब आप लगातार 2 दिन से देखते हैं। जिला मुख्यालय की बिजली व्यवस्था पर सवाल खड़ा भा बा, लापरवाही चलत बा। एकरी बाद तीसरे में सावन में प्रतापगढ़ में सोनवा गांव में अनोखी घटना भय बा। एक गाय एक साथे चार बछड़ा जन्म देहे बा। घटना के बाद गांव में मामला चर्चा के विषय बना बा। एकरी बाद महुली गांव में मकान हादसा में भा बा, जर्जर रहा है परिवार, ओका जानकारी आप सबका है। सोनवा गांव में जौन मामला भा भाई बतौबे भाई कि एक जौन बाटे गाय जौन बा चार बछड़ा देहे बा। सावन का महीना होए के वजह से कौतूहल लगा है, सब दर्शन करे जाता है। ग्रामीण इलाका में बारिश के सतर्कता बरते के ताईं चारों तरफ से कहा जात बा भैया। एकरी बाद खेत में जलभराव से किसान परेशान हैं, उनका बतावा जात बा भैया, थोड़ा सा ध्यान के रहा कि तो ई खबर रही है। गांव में स्वतंत्रता दिवस की तैयारी तेज है, चारों तरफ झंडारोहण की तैयारी है, झंडा गांव गांव में वितरण हुए। एकरी बाद अब आप आई जाएं, अमेठी की खबर लेके आई जाब तो अमेठी में बसपा नेता के कार पे हमला हो गया है, हड़कंप मच गया है। गौरीगंज में बसपा नेता शशिकांत तिवारी के कार पर नकाबपोश बदमाश जौन है, हमला बोल देहे हैं ताबड़तोड़। राजनीतिक हलचल तेज हो गई बा, पुलिस जौन बा जांच कर दिया है। विधायक पर साजिश का आरोप लगा है। बसपा नेता पर हमला के लइके गौरीगंज विधायक राकेश प्रताप सिंह पर साजिश का शक जतावा जात बा। जौन विधायक के ऊपर आरोप लगा है, ओका खंडन किहे हैं, बेबुनियाद बताए हैं। पुलिस का कहना है कि मामले की निष्पक्ष जांच कीन जात बा। एकरी बाद अंकित कश्यप वाला मामला में प्रदर्शन पुलिस पर पथराव वाले 33 लोगन खिलाफ एफआईआर दर्ज होई, जौन जानकारी रही है, उनमें तीन दरोगा घायल कर रहे हैं। एक बार फिर से जानकारी दे दी। एकरी बाद गौरीगंज में 8 वर्षीय बच्ची के साथे एक हादसा भा है, ओमे लगातार प्रयास चलत बा। पुलिस जौन बा पॉक्सो समेत संबंधित धारा मुकदमा दर्ज कैले बा, आरोपी की तलाश जोर शोर से चालू है। छठोई संग्रामपुर में विशाल अजगर के रेस्क्यू भा है। डायल 112 पुलिस ग्रामीण की मदद से अजगर का सुरक्षित रेस्क्यू कई लीन गया और ले जाके जंगल में छोड़ा गया। खाद के कालाबाजारी पर प्रशासन कार्रवाई लगातार करत बाटे। दुई लाइसेंस निलंबित भया, 27 दुकानदार का नोटिस जारी भवा। एकरी बाद जगदीशपुर में विकासखंड में भूली नगर में आमघाट के करीब 1600 मीटर लंबी सड़क निर्माण के जानकारी आवत बा सामने और उम्मीद है ग्रामीण के एसे बड़ा लाभ मिले। एकरी बाद कालिका धाम में सपा के जनसंवाद सम्मेलन भा है, सम्मेलन आयोजित भा। हालिया जानकारी सामने आया बा, 2027 का लइके कार्यकर्ता हुंकार भरे हैं। तो जौन लगातार रही है, अब हम आप सबके लइके चलते ही लखनऊ के टॉप खबर बतावे। तो लखनऊ के जौन टॉप खबर में है, वो है काकोरी कांड में सीएम योगी के बड़ा बयान है। काकोरी ट्रेन एक्शन शताब्दी समारोह में मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कहे कि काकोरी कांड का केवल डकैती कहब महान क्रांतिकारियन का अपमान है। समारोह लखनऊ में आयोजित भा है का। लखनऊ में हर घर तिरंगा अभियान शुरू होए। एकरी बाद लखनऊ विश्वविद्यालय पीजी प्रवेश के अपडेट भा है। लखनऊ विश्वविद्यालय में 20 पीजी पाठ्यक्रम सीट अलॉटमेंट के सूची जारी भे बा। अभ्यर्थी प्रवेश प्रक्रिया से जुड़ा महत्वपूर्ण अपडेट सामने आए बा। राजधानी में बारिश के अपडेट भय बा भैया। एकरी बाद थोड़ा सा हम क्षेत्र के बताइ दी, ग्रामीण क्षेत्र के हाल। ग्रामीण क्षेत्र में सरोजनी नगर में ग्रामीणन के जमीन संबंधी, सरोजनी नगर तहसील क्षेत्र में भूमि विवाद, अवैध कब्जा जैसे मामला ग्रामीण प्रमुख शिकायत सामने आए बा। बीकेटी में ग्रामीण समस्या के लेकर प्रशासनिक कार्यवाही भय बा। बड़ी संख्या में शिकायत आवत रही है। राजस्व स्थानीय विकास से जुड़ा मुद्दा रहा। मलिहाबाद में जौन बाटे ग्रामीण आबादी तेजी से बढ़ी है। 15 वर्ष में 17.6% वृद्धि जौन बा दर्ज कीन गए बा। लखनऊ में 898 गांव के राजस्व रिकॉर्ड ऑनलाइन होइ गए बा। ई लखनऊ के जौन टॉप खबर रही है, एका बतावत ही। और मोहनलालगंज में किसान के जमीन के मुआवजा मुद्दा पे ग्रामीण इलाका के जमीन के पैमाइश और मुआवजा में बड़े मामला पे प्रशासन के निगरानी जारी है। एकरी बाद मोहनलालगंज में अवैध कब्जा के शिकायत पर सख्ती भय बा। एकरी बाद जौन लगातार खबर आवत बा, तो आज का बुलेटिन इहे रहा है। एकरी बाद हम आप सबका लइके चलब देश दुनिया के खबर, जौने में पहली खबर, अगस्त क्रांति दिवस पर पीएम मोदी के शहीद के नमन है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 9 अगस्त का भारत छोड़ो आंदोलन में भाग लेवे वाले स्वतंत्रता सेनानियन के श्रद्धांजलि देहे और उनके साहस और बलिदान के याद के। काकोरी ट्रेन एक्शन का लइके देश भर में कार्यक्रम लगातार चलत बा। एकरी बाद सुप्रीम कोर्ट में जज के संख्या बढ़ावे वाला बिल पास भा है। न्यायाधीशन के स्वीकृति की संख्या बढ़ावे वाले संबंधित विधेयक पारित होइ गया है, जौन से वृद्धि होइ जाए अब। और महाराष्ट्र में दूध महंगा होइ गया बा। महाराष्ट्र में गाय और भैंस के दूध कीमत में 2 रुपया प्रति लीटर बढ़ोतरी भय बा। भारी बारिश का अंदेशा हर जगह चल बा। बहुत तेजी से अलर्ट जारी भय बा। यूपीआई चार्ज लइके फिर चर्चा तेज होइ गई बा। यूपीआई के एक विशेष रिपोर्ट है, हम बहुत जल्दी सामने लइके आउब। यूपीआई से जुड़ा संभावित शुल्क और मर्चेंट पेमेंट को लइके बहस जारी है। नागरिक के ताईं यूपीआई मुफ्त रहे के बात कही जात बा। जौन मर्चेंट लेन देन का संभावित मामूली शुल्क चर्चा में बाटे, लेकिन सही चीज का है, हम एक अपडेट बहुत जल्दी करबे। एकरी बाद अमित शाह के नया आपराधिक कानून तकनीकी और भरोसा पर आधारित। केंद्रीय मंत्री अमित शाह कहें कि नया आपराधिक कानून तकनीकी, समयबद्धता और विश्वास के अवधारणा पर आधारित है, जो नया एक आवत बा। हर घर तिरंगा चलत बा लगातार। तो भैया, ई आप सब देखत रहे हैं लगातार अवधी समाचार। हम आपसे इतने कहा कि ये भैया अवधी समाचार आप देखत रहे हैं अवधी तक के प्लेटफॉर्म पर। हम आपको बतावे ले कपिल देव शुक्ल। 8 बज के 30 मिनट पे हमारा 8:30 बजे बहुत चर्चित कार्यक्रम पूछता है सुल्तानपुर, जबरदस्त शो आए, ओहमे आप सब जरूर जुड़िहैं। हम अपने यह अवधी समाचार का यह समापन करबे। कल बेहतरीन अवधी समाचार लइके आउब, लेकिन हम सबसे अपने दर्शकन से यह इतना कहबे कि 8:30 बजे हमारा चर्चित शो, बहुत बेहतरीन शो पूछता है सुल्तानपुर, एक बेहतरीन मुद्दा के साथ आप सबके सामने आए। आप सब जुड़ें, आप सब आपन राय रखें, या आप सबके आपन समाचार आए, आप सबके आपन डिबेट शो आए, आम जनता के डिबेट शो आए, तो बेहतरीन है, कार्यक्रम में जुड़ें और अपने क्षेत्र का समस्या बताएं। तो यह कार्यक्रम का समापन करबे। 8:30 बजे फिर हम केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर लाइव होबे। अब आपसे लेते ही विदा। कल फिर अवधी समाचार लइके आउब, लेकिन 8:30 बजे वही केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर पूछता है सुल्तानपुर लइके हाजिर होबे। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।